बेटी, जल्दी जल्दी तैयार होइ जा ना, अबहिन दमाद बाबू आवत होइहैं। हाँ अम्मा, तैयार होइत, यह सलादो खा ले, यह पास्ता, बस हम तैयार होइ गए। जल्दी तैयार होइ जाए, जाए पहुँच जा अपने घरे दुआरे। तुमका तो घर से प्यारे नहीं ना, वहाँ जल्दी पहुँच जाइए, अरत घर ना आयो। यह घर है अम्मा, मगर हम बहुत दिन से गए नहीं, तो हमका याद आवत रही। जा तू कमीना, अरे थोड़े दिन और रुक जाओ, तुम चली जइहो तो हम कैसे बतलाबे मीना? जाओ। का करी दीपाली, हमका जाए दे, अगले बार अइबे, थोड़े दिन और रुकबे। ठीक, गुस्सा ना हुए। फोन वोन करे रहे दीपाली के, हमका भूल जाओ। हाँ करबे, तुम हमका भुला जात, हम तो याद करा करी तुमका हमेशा ही। मीना, सब कुछ रख ले, कुछ भूले वूले तो नहीं ना, जो तुमका दीन रहे काली कुछ खाए वाए का? नाही, हम काली रख ली ना, हमका पता रहे तुम पूछियो जरूर। ये देखो मीना, जीजा आ गए। चलो जल्दी, नहीं देर होइ जइहै। अम्मा कहिन 4 बजे के पहिले से आ जायो। अरे बैठो भैया, नाश्ता पानी तो कैले हो, कैसे चले जइहो? नहीं अम्मा, हम खाए वाए के आन, रास्ता में दोस्त वोस्त मिले रहे, हम खाए के आन। ये भैया, चाय पी लियो। अरे अम्मा, तुमका चाय वाय बनावे को कहि दीन रहता, बिना फालतू परेशान भई रहा। बैठो, चाय बना, जा कुछ लावे। अम्मा, तुम्हरे हाथ के चाय बड़ी नीक लागे। ले बिटिया, तुमहू खा लियो, सूप बनाई से हमार बिटिया। हमें खाते ना रहतू अम्मा, हम तो हमार पेट वेट भरा है। अरे कोनो बात नहीं बिटिया, खा लियो। अम्मा, हमार पेट भर गया, अब इतना ना खा पइबे। कोनो बात नहीं बिटिया, ला हम ऐसे रख दे जाए। चलिए तो अम्मा, नहीं तो देर होइ जाई। चलो अच्छा बिटिया, देखो 3 बज गवा। चले तो अम्मा, अच्छा है, अपन ख्याल रखियो। नमस्ते अम्मा, हम जा रहे हैं। नमस्ते बिटिया, बनी रहा हमार बिटिया। का है के दीपाली, काहे रोवतू है? का करी दीपाली, नहीं ऐसे को जात रहा तो हम रोइत नहीं रहे। आज पहली बार तुम हमसे दूर जा रहे हो, तेज रोवाई आवत, का करी? का करी दीपाली, हम होता हुआ घर पर तुमका याद करके रोआवे लागे, मगर अब के बाद जल्दी अइबे, ठीक अम्मा? जा रहे, नमस्ते। रो ना अम्मा, फोन कर लिया करे। हाँ बिटिया, कर लिया। चलो अच्छा, नहीं अभी देर होइ जइहै। जा रहे हैं दीपाली, बाय। बाय मीना, फोन कर लिया है। जा रहे हैं अम्मा, रो ना, नीक तरह रहे, खाना खा ले, बनाए के रख दीना। जा बिटिया। चले त अम्मा, पाँव छुई, रोए ना, तुम्हारे बिटिया कौनो कमी ना रखब। बने रहा बेटवा, जिंदगी में खूब तरक्की करो। चलो बैठो।